धीरे धीरे पाथत पाथत बहिनी, हो हुआँ ले पहुँचाई दिहन। वैसे रोज एक एक लाइन बढ़ावत जाब, बढ़ावत जाब, बढ़ावत जाब। आ जतनी जमीन ई खाली बा यहरी परती वाली, पूरे जमीनी पे कब्जा कइ लियब। हाँ बहिनी, परती वाली जमीन ही हुए, हमरे बगल बाटे, त हमही न फायदा उठाउब। वैसे बहिनी, माना चाहे न माना सब जनी, जेकरे घरे के सामने और जेकरे घरे क आरी बगल परती वाली जमीन रहत है, वही कब्जा हुअत है अधिकतर। बहिनी, हमरे घरे के बगल बा, त काहे ना हम कब्जा करी? औरो एक बात बा बहिनी, हाली हाली हम कुल छकाई ली, नाय बहिनी, हमार पटीदारनिये जवन हईन, बहुत जलन खोटिन हईन। अगर उन्हन देख लेइहैं हमका बढ़त ना, तो उन्हनहू आइ के बढ़ावे लगिहैं। बस बहिनी, हाली हाली एक एक लाइन, एक एक लाइन बढ़ाए बढ़ाए हम पूरे जमीन पे कब्जा करे पाई जाइत ना, तो एक्को जनी के हियाँ ठेकान न लागे दीत। एक जनी के हम हियाँ गोबर बहावे न दीत बहिनी, पाथे के तो बाते छोड़ दिया। हाँ, एक्को जनी के हियाँ टिहटे न दीत। पूरे भरे में कब्जिया लीत, तो चारे ओर से पूरा घेरवाए लीत, बस जान लिया हमहिन अकेले पाथित। आप तो बहिनी जबले हो हुआँ ले ना कब्जियाए ले जा, तबले रात भर हमरे नींद ही ना आए। एक तो बहिनी भगवान लड़िकौ दिए लागे हैं तो मारे एकदम धइ के छह सात गेदहरा दइ देहे हैं। भाई गंवइ हैं बहिनी सात आठ जने, जगह जमींदारी कम परबै करे, अपन यही ठिकवाई, धीरे धीरे बढ़ी और कब्जियाई। जाना बहिनी, हमार दिमाग काम कइ दिहिस। हाँ, मान लिया हमरे नाय पैसा कौड़ी बाटे, नाय लड़कन की ताई कुछ बनाए पावत है, नाय कुछ खरीद पावत है जमीन जायदाद, त कम से कम ऐसे कब्जिया कब्जिया बनाई दी, है नहीं तो ऐसे बढ़ब बहिनी, ऐसे कब्जिया पड़ोसी देख के जरै। हाँ, परसों हो वा हुआँ पाथे रहन, तब्बो नाय पड़ोसिन कुछ बोलिन। अब काल हो हुआँ पाथेन, तब्बो नाय कुछ बोलिन। आज हे हियाँ पाथत है, तब्बो नाय कुछ बोलती है। अब तो हमार ठिकाए जाए, धीरे धीरे जतनी जमीन बा कुल पे हम कब्जा कइ लिया। हाँ, यही कंडी पाथब, यही झुरवाउब, यही भिटहुल लगाउब, यही लाख लकड़ी वकड़ी गांजब धीरे धीरे, और धीरे धीरे कब्जा करब। हमार मन कहत बा, भैंसिया खूंटवा लाई के यही वरिया गाड़ दी, अपन यही में रहे भैंसिया, बाद में मड़ई वड़ई छाई लियब। ऐसे धीरे धीरे छकाउब, आ चढ़त चली जाब अपने पटीदारवन के खोपड़ी पर ले। हाँ। हाँ? अरे का हो झिनकू क माई, का करत है? अरे चटकीला बहिनी, इहै कंडी पाथत हई बहिनी, गोबर, और का करत हई? त कैसे हो चटकीला बहिनी, कैसे आज यहरिया बहिरी आए परी? हे बड़की जीजी, जाती रहन कचालू बनावे, तब धनिया के पाती नाई रही, वह हम कहन लावा जाई जीजी खिया मांगी लाई। अच्छा, अच्छा हे बहिनी, चटकीला हो, तोहरे नंदिया तो लड़िका होइया रहा, कुछु भवा कि नाय बहिनी? भवा तो बड़की जीजी, अब की सुम्मारवई के भवा हा। का भा बहिनी? बिटिया भई बा जीजी, बिटिया तो भई बा। अच्छा, तब त कुल घरे दबाइन गया बहिनी। तो सोचे रहन लड्डू वड्डू खाए के मिले, आ तू सब जब बतउबई नाई किहा त लड्डू का खवाउबा? तोहार बूढ़ा रोजै कहत रहिन बहिनी, हमरे बिटिया का अबकी बेटवा होई जाए, अबकी बेटवा होई जाए, छुट्टी पाई जाए, फिर बिटिया होई गए बहिनी, तबे तोहरे कुल घरे दबाइन गया। तीन तीन ठो पहिलवई रहिन जीजी, फिर एक ठो होई गए, का करबै करी हमरे सब। चटकीला बहिनी, तुहूँ गजब बात कही, हाँ नाही तो। अरे बहिनी, बिटिया बेटवा तो हुअत है, का मनई के ईंटा पाथर होइहैं? हाँ, हाँ जीजी, उ तो बतिया तोहार ठीक है बाटे। अब चार जनी है, चार भौजाई वनके, तो जितना सब जनी करिन उतने हमहू किहन। जितना वनके तीनों जनी देहे रही जीजी, उतने हमहू दई दिहन है। अब बूढ़ा के मर्जी, चाहे बटुआवे चाहे ना बटुआवे लड्डू वड्डू है। लड्डू या नाई खाए के मिला बहिनी, कौनो बात ही नाई ना। भई बा जैसे अपन सुखी सुखी रहे और का चाही। लेकिन हे चटकीला बहिनी, तू अपने नंद के जौन हिया भार न समझियो जानियो, खूब अच्छे से देखभाल करियो। नाही बड़की जीजी, दुई दैया से जान लिया यहीं रहत हिन। जौन पिछली दैया दुई बिटिया में भइन ही त अपने ससुररिया में रहिन। जब तिसरी दैया जब भइया रहा त बुढ़िया मारे खुन्नस के लाए के यहीं पठाई दिहिसी। तब की दैया यहीं रहिन, अब क्यों लाए के पठाई गए है, जानियो? तब यही दुई दाई से हईन। काहे बहाई दिया जाए जीजी? आपन ही हुए त कौनो न कौनो खान देखभाल हुअबई करे। नाही चटकीला बहिनी, भरपूर सेवा देखभाल करियो जानियो। काहे से बहिन बिटिया के देहे लेहे से उनके सेवा पाती करे से कुछ घटी ना जात मनई के। अच्छा हे बड़की जीजी, कुल छोड़ा, हम आए रहन तोहरे लगे बड़े जरूरी कामे से। कौने कामे चटकीला बहिनी? हे जीजी, जात रहन कचालू बनावे, धनिया हुआ दे दिया तू, हरियर धनिया दुई मुट्ठी। का हो चटकीला बहिनी, का बात बा? बहुत कचालू अचालू खाती हउ, कुछ गड़बड़ सड़बड़ बा का? ए, चुप रहा तू बड़की जीजी, तुहूँ का जनी का मजाक करे लागत हो। कैसे हो बड़की जीजी, तू तो कंडिया हो हरिया ल पाथती रह्यू, अबकी हरिया हियाँ तक बढ़ाई दिहू। अब का करी हो चटकीला बहिनी, अब आबादी के जमीन ही हुए, सोचत हई धीरे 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 कइके बढ़ावत चली जाए, आ कब्जियाई ली कुल। हाँ, तब का बहिनी, जानू चटकीला बहिनी, हो वह ऊ वाला खंभा देखत हउ ना? हाँ हाँ जीजी, देखत हई। हाँ, वही खंभा से जान लिया बढ़त बढ़त चालू किहे हई। 2 दिन में जान लिया बहिनी हियाँ ले पहुँच गएन। अरे बड़की जीजी, बड़ी स्पीड में कब्जा करती है तब तक। और का चटकीला बहिनी, अब जानती नहीं है, हमरे सात आठ ठो लड़िका बच्चा होई गवा है। अब कुछ रात बहिनी दू दू चार चार कमरा तो होई जाए कुली का। हाँ जीजी, उ तो हइये बाटे। जानत हई हो चटकीला बहिनी, सोचत हई कि हियाँ हमरे पीछे आगे आरी बगल जेतना बा सब पूरा कब्जियाई ली। हे चटकीला बहिनी, हम ई कहत हई ना कि अपने दिल के बात हम केहू से बताई दी ना, लेकिन तुहसे बताई दिहन। अच्छा ई बतावा चटकीला बहिनी, ठीक करत हई कि नाहीं करत हई अपने लड़कन बच्चन की तरह? नाही नाही बड़की जीजी, बहुत सही करती है। हाँ, छकाई लिया जीजी, आजकल के जमाना में जमीनी जायदादी केतनी कीमत बाटे। अब फिर में छकाई लेबू, जान लिया तोहार चांदी होई जाए। अब का बहिनी, उहे त सोचत है, जानती नहीं तोहरे बड़कऊ कमाई धमाई कुछ बाई नहीं, और इतना पैसा हमरे लगे थोड़ा बा कि हम अपने लड़कन की ताई जमीन जायदाद खरीद पाओ। ऐसे अच्छा बा बहिनी, ऐसे छकावत छकावत छकाई ले जाई। सही करती है जीजी, जान लिया तोहरे दुआरे मोहारे बाटे जमीन, बढ़ जा, फैली जा, नहीं अटीदार पटीदार जानते हो जलनखोर हुआ थी नाई के, वही मनहु सब पहुँच जाइए तो बड़ा ऊ हो जाए, जानी। ए चटकीला बहिनी, यह जान लिया, बहुत दिमाग लगाई के हम छकावत है। वाह, वहरी एकदम एकदम कोने देखा बहिनी, कोने देखा, वहरी पैरा गंजवाई दे है, जब पैरवा दवाए रहन तब। हाँ हाँ जीजी, देखात बा। हुआँ बीचे में बहिनी देखा, हुआँ गिट्टी डरवाई दे है, गिट्टी धराई दे है। आ वहरी वही कोने देखा, वहरी लकड़ी वकड़ी लाए के अपन जौन बगिया मा से झाल झलौटी रहत है, अपन लाए के ओका गांज दी थी। बगिया मा से कैनी वैनी काट के लेके आई थी बहिनी, लाके अपन वही धई दी थी, मचाना लगावत है। सोचत है बहिनी, दुई चार मचाना ऐसे ठावे ठाव लगाई दी और कंडिया वहीं पे ले जाए के धई दी, जमीनियो छकाए उठे और कंडियो बढ़िया से झुराए जाए। नाही जीजी, बहुत सही काम करे है, जान लिया ऐसे ऐसे कुल छकाई लिया। अच्छा एक बात त बा चटकीला बहिनी, पैरवा गजवाएन तब और हमार दोनों देवरनिया नाय कुछ बोलिन, और जब गिट्टिया गिरवाएन तब और नाय कुछ बोलिन, मचानवा लगाएन तब और नाय कुछ बोलिन। ई त बा बहिनी, कहियो कुछ झगड़ा वगैरह नाय किहिवन हन। ए जीजी, हमरी जान एक एक लड़िका है दोनों जनी के, वही का मारा ना बोले होई है। हाँ बहिनी, हमरी जान वही के मारा तो एक एक बेटवा आया है, और एक एक बेटवा ताई तो उनके सबके वैसे पूरा हर जमीन बा। तो बहिनी, जब हम देखे ना, ये सब कुछ कहती ना है, वही के मारा बहिनी और हमार लब्भा बढ़ी गवा। सोचत है कि कैसे कैसे हाली छकाई ली कुल, ओकरे बाद तब फिर चारी ओरी से घेरवाई ली। वही करत यह जीजी, जान लिया तोहार दुई बेटवा वहरी होई जाइए, दुई बेटवा दुई तीन जने की हरी ठेकान होई जाए। हाँ बहिनी, उहे कुल बाती बे आए। हे चटकीला बहिनी, एक ठो बाती कही। हाँ, कहा बड़की जीजी। का बताई हो चटकीला बहिनी, अखइया हमरे एक लड़िका है बहिनी, कुछ बनाई थी तो खाइन का नाय पाई थी। एक काम करियो बहिनी, कचलुइया बनाई तो तिनची भवहू का दई दिहियो। ठीक बा बड़की जीजी, दई दिया एक कटोरा तुहू का। बतिया तो सही कहियो जीजी, गाँव में आधा ज्यादा के दहरा तो तोहरे यहाँ है। का करी हो चटकीला बहिनी, भगवान दियत गए, हम लियत गए, का करबै करी, का बहाई दी। लेकिन जीजी अब बस करा जानियो, अब बस करा। हाँ बहिनी, हमहू ये सोचत है, सोचत तो हमहू रहन ज्यादा ना होई बहिनी, लेकिन ऑपरेशन नाई करायन ना, वही दिक्कत ये बाय। आई हुआ है बहिनी, चला भगवान नीके बेकारे पारे करी है, हाँ नहीं तो। अच्छा हे चटकीला बहिनी, जा फिर हमरे वही पिछोरवा बोए है धनिया, जा नोच लिया। और तिनची बचाए के नोची बहिनी, तबने पेड़वा वेड़वा ना उखाड़ी, तबने होई जाए मसाला वसाला लगता है धनियावा। हाँ हाँ ठीक बा जीजी, तू चिंता ना करा, हम खूब अच्छे से नोचब, हाँ कौनो दिक्कत का बात ही नहीं ना। अच्छा ठीक बा जीजी, फिर चलत हई। हाँ हाँ चला चटकीला बहिनी चला। अपने महके मनई अब गाँव दियस मा रहि नाई गवाया है। ई नहीं एक ठो चटकीला बहिनी है कि जवन हमरे दिल के बात समझा थिन, ये नहीं हम अपने जीव के हाल चाल सब कही थी। ये नहीं है बहिनी जैसे हम अपने दिल के हाल चाल खुल के कह ली थी, जानियो। और तो बहिनी हमार देवरानिये जवन है दोनों बज कौआ हकनी है, बज कौआ हकनी। कौनो बात बहिनी बतलाई लिया कौनो से ना, त यहर वहर जाए के पुआ की दिया थी, जानियो। चार चार थरिया खाना खाइ लेइहैं बहिनी, पच जाए, लेकिन बात ही नाय पचत इनके सबके। वैसे बहिनी, चटकीला क मनसेधू हैं बड़ा खुर्राहट, हरदम संझा सबेरे काड़त रहत है, लतियावत रहत है, तब्बे हई सोझ। नाय बहिनी, चार घरे एनहू जाए पावत होती, बतलाए पावत होती, त एनहू के दिमाग खराब रहत। दखिनहा, हे दखिनहा, अरे दखिनहा बहिनी, कहाँ गई हो? दखिनहा, ए दखिनहा, घरम हयू नाय का बहिनी? का बा हो चटकीला जीजी, का केथुक ताय हमका गोहरावती हयू आज? अरे जा हो दखिनहा बहिनी, तू सब जनी हियाँ घर मा घुसर घुसर बैठी हउ, आ तोहार जेठनिया कुल जमीनिया छकाई लियती ब्याय। का कहू चटकीला जीजी, जमीनिया छकाई लियती हैं? कहाँ के जमीनिया? अरे बहिनी, यही तोहरे दुआरवा जवन बा परतियवा वाली जमीनिया। अरे हमारी मैया हो, ईंटा ऊंटा गिरवाए हैं का, घेरवावतिया हैं? अरे ईंटा गिरवाए के घेरवाए लेबे करे मोटकी, जब तोहरे सब जनी कौनो तेरज न करबू तब। हम तो गए रहन धनिया पातिल मांगे बहिनी, और देखन तो अरे बहिनी हो, बड़के खंभावा से लइके पूरा हुआं ले एकदम पूरा कंडी पाथि के एकदम छलियाई देहे यहाँ। अच्छा, अरे बहिनी, हम कही तो उनका अपने वरिया पाथे के बा, अपने वरिया पाथे, अपने हिसाब मा। का हमरे हो सबके हिसाब मा पाथि देहे हैं का? अरे बहिनी, तब का, तोहरे हिसाब मा, ललकाऊ के हिसाब मा, दोनों जनी के हिसाब मा पाथे हैं। हाँ, हम तो कहत हई बहिनी, जल्दी जाए के आपन आपन जमीन कब्जियावत जा, नाय हाथे से चली जाए जमीन, छकाई ले मोटकी। अरे हमारी मैया हो, ऐसे कैसे छकाई लेइहैं हो चटकीला जीजी? आखिर उनके सग्गे पटीदार हमहू होई, जतना उनके रहे वतने हमरो तो रहे के चाही। कैसे छकाई लेइहैं जबरदस्ती? अरे बहिनी, जब कब्जा कई लेइहैं, कुछ बनवाए चोनाए लेइहैं, तब तोहार कौनो चीज न लहे। हाँ, कुछ न पौबू तब। अच्छा देखा बहिनी, हमार बतावे काम रहा, तोहका बताई दिहन। अब तोहार जवन मन कहे तवन करा, है नाही तब। अब जाई तिनची ललका को बताई दी। बतावा ले, बड़की जीजी के मिनहा कई दे रहन कि खांचा जौनी वारी खींच उठाबा, वही निशाने के इधर ना आयो। लेकिन बड़की जीजी मानी ना, और आगे बढ़ गई। लागत बा इनका दिमाग ठिकाने लगावे के पड़े। जात हई देखी थी, कहाँ ले पाथे यहाँ, कहाँ ले नाय पाथे यहाँ। बतावा भला, जब जेतने मन का हिस्सा बा वतने न पात है, का करे हमरे सबके के हम पाथ फैलावत चली आवत यहाँ। जात हई अब्बे देखी थी, अगर अब्बे हमारी वारी बढ़ी होइहै मटका, तो वहीं अब्बे उठाए उठाए पटकब। झोटा अब हम बड़ बड़ देखब ना, इहो जान लेइहैं, हाँ। जेठानी हुए तो जेठानी खान रहे, हाँ, का हमरे सबके हक हिस्सा लइ लेइहैं? आवत हई मोटका, आवत हई, घबरान काहे हई? ललका, ए ललका, अरे ललका बहिनी कहाँ गई हो? देखा एहन के देखे कौनो खबर ही नाई ने, हैं? हुआँ बड़की जीजी कुल छकाई लियती हैं, ये सब जनी एकदम फाके मस्ती हैं, कौनो चीज की खबर ही नाई ने। कहाँ हई हो ललका? का बा हो चटकीला जीजी? हमारा बहिनी कब से गोहरावत हई, बोलबो नाय करतू अक्कौ दाई। हम तो कही घरहिन में नाय हई। नाही चटकीला जीजी, घरहिन में ना रहब, कहाँ जाबे? कवन टहलबे ऐसे ही थी। हुआँ पिछले कमरवा मोल ली रहन ना, तबे नाय सुनेन। अच्छा बताओ कि तू तय बलवाई हो? अरे बहिनी, तोहरे सौता पारा बा, तू सब जनी एकदम बेफिकिर भय हउ, आ हुआँ तोहार जेठनिया कुल छकाई लियती बिया। काव छकाई लियती हईन? अरे उहे आबादिया वाली जमीनिया बहिनी, और काव परतियवा वाली। काहे कमाई छकाई लियती हैं? अब तीनों जने के बाटे, एहिम तीन भाग लागे, अपने मोय रहे, और एक ओरी हमार बा, एक ओरी दखिनहा के बा। अरे बहिनी, ऐसे तू लखतिन रह जाबू, एक ओरी हमार बा, एक ओरी वनके बा, और बड़की जीजी कुल छकाई लेइहैं। अबहीं हम गई रहन, देख के आयन। अरे बहिनी, एक लाइनिये से कंडी पाथत पाथत, घुसकत घुसकत बहिनी ढेर दूर ले छकाई लेहे हईन। अरे चटकीला जीजी, जब तीनों जने सगे पटीदार होई, तो का चार मनई देखिहैं ना, जतना वनके रहे, वतने हमरो रहे, चिंता ना कर। अरे बहिनी, तू का बही पता नाई ना, जे कब्जा वाली जमीन कब्जियाई पाई जात ना, तो दूसरे का नाई दियत। हाँ, ऐसे ताक के रह जाबू। आई हुए हो चटकीला जीजी, एक्के बेटवा त हमरे बाय, थोर बहुत ज्यादा ही ले लेइहैं, तो हमें कौनो दिक्कत ही नाई ना। थोर बहुत नाय बहिनी, पूरी के पूरी जमीनिया तोहार गपत कइ लेइहैं बड़की जीजी। अबहीं तू का जाने है, हम गए रहन, वहीं बैठ के बतलाती रहन, और कहती रही बहिनी, कुल पोल पट्टी लेके आ जी गए। हाँ, का कहती रहिन ही? कहती रहिन कि धीरे धीरे ऐसे कुल कब्जियाई लेबे, और जब पूरे में कब्जा करे पाई जाबे, तब ईंटा मंगाए के चारी ओर से छहर देवारी घेरवाई लेबे, कुल हमार होई जाए। बाक जा चटकीला जीजी, ऐसे कहत रही जीजी। अरे बहिनी, अब हमरे बात के तोहरे विश्वासे न पड़े, एकदम ऐसे कहती रही। यही कंडिया पथतिन होइहैं। हम तो दखिनहा से बताएन, दखिनहा गई। हम तो कहत ही ललका बहिनी, तुहू जा और पकड़ के झोंटा लटक जा बड़की जीजी के। हाँ। अब कहि दिया कि हमरे पाथिउ न कंडी, नाहीं झोंटा उखाड़ लिया, वहीं मार पीट कइ लिहू। जब तक मनिहे न मोटकउ तबले ले गमागम, ले गमागम मारिउ दूनो जनी। हाँ बहिनी, नाहीं एक्कौ जमीन न पउबू। बतावा बहिनी, हम नाहीं जानत रहन हमार जिज्जी एतनी धोखेबाज निकरिहैं। यही लागे जात है, अब उनका खबर ली थी। हाँ जा बहिनी जा, जल्दी जा। जात है, अब देखी थी केतना छेकाए हैं, बतावा ले। छह लड़िका है, 10 लड़िका है, वैसे हमसे कौन मतलब बा? उनका लड़िका उनके कामे अइहैं, का करे एतना ढेर के पैदा कीन? हमरे एक्कै फटत का हमार कुल लइ लेइहैं? चलत है, अब्बे बताई थी उनके, काहे घबराती हैं? हाँ जा, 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 तीनों जनी लड़ा, अब हम देख देख खूब मजा ली, जा। कंडी पाथी न चलन बहिनी, अब चलत हई घरे। और बिहान फिर कुल गोबर बटोर के लइके चली आउब। अब बिहान दुइ लाइन और बढ़ाई देबै। हाँ, जल्दी जल्दी पूरी जमीन पे कब्जा करी। हाँ, हाँ, काहे से हमरे सब निर्बसिया हई, हमरे सब उछिन्न होइ गई, हमरे सबके लड़िका बच्चा हइये नाहीं है, हमरे सबके लड़िका बच्चा ना रहे, तुहिन अकेले कुल छकाई लिया, तोहरे लड़िका बच्चा रहे। कहो जिज्जी, हियाँ त हमार जमीनिया बा, तू हियाँ कंडिया काहे के पाथे हयू? हाँ, अउ ये हरिया काहे के पाथे हयू? ये हरिया त हमार हिस्सवा बाटे। काहे के हियाँ ले पाथे हयू जिज्जी कंडिया तू? अरे हमरी माई हो, यनहन कैसे आए के पहुँची गईन? अउर कहियो त नाय आवती रहिन ही। का जनी चटकिलिया जाए के चुगली कई दिहिसी। नाही, नाही, चटकिलिया त हमार पक्की सहेली हुए। ऊ काहे के जाए के बताए? तब कैसे एनहन जानी गई? कहाँ हरिया मुँह घुमाए लिहो? बताओ तू काहे नाहीं जिज्जी? का तू ही अकेले रहबू, हमरे सब ना रही? चला जाई कहूँ। अरे छोटका, हम कहन कि अब तोहरे दूनो जनी के एक एक लड़िका यहाँ, अब एक एक लड़िका की ताई तब अतनी जमीन बहुत ही बाटे। अब बहिनी जानती नहीं है, हमरे 8-10 लड़िका है, वही के मारा कहन बहिनी तिनची बढ़ाई ली, एक एक दू दू कमरा हमरो लड़िका वही पाई जइहैं। अब तू 10-12 लड़िका पैदा किहे हो जिज्जी, त का हमरे सब ठेका लिहे है ओके? हैं? का करे एतना लड़िका पैदा करे लागी हो? हो देखा, ये ढेर के लड़िका पैदा कैले हैं त हमरे सबका जमीनिये ले लेइहैं। चाहे केहू की एक लड़िका हुए जिज्जी, चाहे 10 ठो हुए, जानियो, केहू आपन जमीन ना छोड़े। अरे बहिनी, का तू सब जनी उतापात मचाए हयू? ओतना बड़ा बड़ा घर बा, अउ खेत ओतनी बाटे, बगिया मा के जमीन बा, ओतने में तोहरे सबके न बसर हुए। एक बेटा वक्ता एतना काफी नाई न। ओतने त तोहरो बा जिज्जी, जब तोहरे ना सबर बा त काहे हमरे सबके सबर रहे? अब बहिनी, हमरे ढेर के लड़िका है, तोहरे सबके थोड़ा है, वही के मारा नाई सबर बा। हे बड़की दीदी, हमसे पूछ के नाई लड़िकन का पैदा की अपने की ललका हम पैदा करत है एतना लड़िका, तोहार जमीन लेबै। नाई हम मिनहा कई देहे होइत। चली देखी बहिनी, शुरू भा महाभारत की नाई। भतार काटा लोग, हमार मनसेधू एतना दिन से खेती बाड़ी कई के सब जनी कमाई खवाई, अब आज आही सब जनी बाजे हमसे। तब तो अपने अपने मनसेधू दिल्ली, बम्बई, चारी वारी खदियरे रहत रहिन, जा कमा, हमार मनसेधू खेती में खटत रहा। तुहू पठाई दे हो तू अपने मनसेधू का, केहू रोके रहा है? काहे ना पठावती रही? अरे वही बूढ़ा टूढ़ा के जाती, वही बुढ़िया टूढ़िया के जाती, अपना तो मरि गए, चली गए सरक का, और यही अन्याय करके चली गए बुढ़िया भतार काटी। हमरे मनसेधू देश परदेश ना जाए दिहिसी, त कम से कम अड़ती परती वाली जमीन तो दे के गए होते, त का करे झमेला बाझत। ये देखा बड़की जिज्जी, जब तीनों जने सगा पटीदार होई, त तीनों जने का बराबर बराबर हिस्सा लागे, ठीक बा? आ ज्यादा चालाकी करे के कोशिश ना करी, ना झोटा वोटा पकड़ के ही नचाई दियब। ए मिर्चा हो, भतार काट टिर्रा हो, हैं, जुल्फा हो, हमका तू नचउबू, हैं? बड़की जिज्जी, परियम से बात हुआ दिबा, परियम से निपटा लिया झमेला, और झगड़ा वगैरह ना करा जा, जानियो ना, फिर हमार गुस्सा चढ़े तो हमहू फिर कसर बाकी ना लगा। आवा, आवा नानी लोग, आवा, तोहरे दूनो जनी हम अकेल देखित के जीतत है, हैं? जेकरे सिखाए में लागी हो दूनो जनी ना, हम जानत है। हम तो सोचे रहन है कि तोहरे सबके एक एक लड़िका है, थोड़ थार हम ज्यादा ही ले लेबे, तो तोहरे सबका कौनो इतराज ना होए। हाँ, तो बड़की जिज्जी जब तुहे लेइन का रहा है, तो हमरे सबसे कहि दे हुआ तू, पूछ के पाथत हुआ तू कंडिया, ई जबरदस्ती करबू तो जबरदस्ती थोड़ो केहू दे दे। अरे तो काव करी हो छोटका, हम कहन कि चल थई कंडिया पाथब, जब तोहरे सब अउबू, इतराज करबू, तब वही लागे कहबे। हे बहिनी, तोहरे सब जनी किया किया कई बेटवा है, अब हमरे जानती न हुए तना ढेर के है, थोड़ थार हमका ज्यादा दे दिए जाबू तो का होई जाए। हाँ, तो यह बतिया प्रेम से कह दे हो तू जिज्जी, ई का ऊपर पे लाई बतलाती है, जबरदस्ती तू कंडी पाथे शुरू कर दिहु, घूर लगाई दिहु, जाके पैरा गांज दिहु, गिट्टी की गांज दिहु, लकड़ी कंडी गांज दिहु। अरे नाही बहिनी, अब हम अपने मन से कुछ ना करबे। अब तू सब जनी अपने अपने सहमति से, अब अपने अपने वारी थुअर थुअर हमका और बढ़ाए बढ़ाए दे दिहु बस। अरे ठीक बा जिज्जी, तू हमरे सबके बड़ी जेठानी हुआ, भले तीनों जनी अलग होई गई, लेकिन अबही तोहार मान सम्मान वतना ही करी थी हमरे सब। और का बड़की जिज्जी, तू पहिलवे प्रेम से कह दे हुआ तू, तो हमरे सब पहिलवे तुमका हाँ कह दे हुई थी। जैसे तोहार लड़िके जिज्जी, वैसे हमरे सबके तो लड़िके हुए। तू लइ लिहू जिज्जी, हमरी वारी लइ लिहू ज्यादा और एनहू क वारी लइ लिहू ज्यादा। चला बहिनी, बहुत अच्छा किहू सब जनी। अब देवरान रहे तो ऐसे रहे, नाहीं देवरान रहबे न करे। अरे जिज्जी, तुहू बहुत अच्छी हउ, बहुत कुछ किहे हउ हमरे सबके साथे, भुलाब ना। चला बहिनी, अबहीं हमरे जीव मा जीव भा। लेकिन ई बतावा बहिनी, तोहरे सब जनी से बतिया बताइस के कि हम हियाँ कंडिया बढ़ाई के पाथत हई? अरे बड़की जिज्जी, वनही चटकीला गई रही बतावे। अच्छा, झगड़ा लगाई तब के हियाँ मजा लियत यहाँ खड़ी होई के। पकड़ा जिज्जी, पकड़ा, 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 कूटा जाए। अरे मोरी माई हो, भागो। कहाँ भागी है चटकिलिया, कहाँ भागी है? ले ललकी दखिनाही, मार, मार, मार कुल मिला जुट के। ले, ले चुंगलाही, ले, ले चुंगल खोटिनिया। हम तो जानत रहे त सुधर गए, लेकिन अबहीं त सुधरे ना। ले, और ले। अरे मोरी माई रे, अरे मैया हो, अरे दादा हो, भतार काटा नाही तो, अरे देवरान जेठान में झगड़ा लगावे, हैं? चटकिलिया, तुहैं कवन पता? हम सब देवरान जेठान नाय, बहिन होई बहिन। एतना प्रेम त सग बहिन में ना होए, जेतना हमरे तीनों देवरान जेठान में बा। आ तू आए रहो फूट डारे, झगड़ा करावे। ये मार मार मुँहे तूर दियब तोहार, अब्बे जेतना दाँत बा कुल मारब झरिन जाए। अरे मोरी माई हो, अरे बहिनी कहाँ फंस गएन दादा? अरे दादा हो, हम नाय जानत रहन एतनी एकता बा एनहन के बीचे में, नाय हम चुगलिए न किहे होई दादा, भल कुटाई कई दिहिन हमार बल भए। अरे मोरी मैया हो, अरे बस करा दीदी ना मारा। और चुगली करे अउबू, और चुगली करे अउबू चटकिलिया।